आज भूखी है सावन के सोमवार, इतना इतना चीज खाए तब पेटवा भरा ना बा। काजू खाए, बादाम खाए, किशमिश खाए, छुहारा खाए, मोटाई तो कचरा हो जात है, लेकिन भूख ना मिटत बा। आलू भूजे 2 किलो ले और चिप्स खाए 5 किलो। इतना इतना सामान खाए हम। अब का बताई, साबूदाना के पकौड़ी बने घरे में। साबूदाना इतना बने है कि अब जेकर जेकर खाए के होए, उहो आवे खाए ले, और आरी बगल गाँव देश दुनिया उहो खाए का खाए जाए। लेकिन हमार पेट ना भरत बा। इतना बड़ा लिस्ट दे के पठाए, लेकिन अबहीं तक सामान उतरा ना है ना। आज इनके बाप को बताई थे, जौन कान कैसे लड़कियाँ पैदा किए हैं, बद दिमाग के हैं, त जून से पठाई, अबहीं तक लौटा ना है। अबहीं हमरे भूख के मारा पेट करोत बा। 1 किलो दूध के चाय बने के पी डारे। पहले अब इनके फोन करी, इनके बाप का, तब बताई। हेलो, हाँ पापा नमस्ते। का होता है? हियाँ सब ठीक बा, हे नहीं जौन बाटे, भूखी है सावन के सोमवार, कुछ लाए ना है। हम काव काव खाए है? हम काजू, बादाम, किशमिश, छुहारा, मुनक्का, आलू, चिप्स, साबूदाना पकौड़ी, 1 किलो दूध के चाय पिए है। अब हमरे भूख लाग गया। देखत थे अब ना और खाब तो खाब अब ना, बताओ का करी अब। जमा भूख के मारे पेट पिरात, बस का करी? हमरे बस के ना बा तोरे घरे टहल वहल करे के, जाने। राज हमार बाप होते ना तब बहुत हाय हाय इनके बाप। इतना तो सामान मंगाए ही, एक सामान आए ना ही ना अभी तक। इतना खाए तब ना पेट भरा, इतना कहाँ जनात है? तू हमरे मोटाई चला जात है यार, मोटाब ना तो का करब? मोटाई तो हमरे जान करा, बाप है, बापे खाना। अपने बेटो के पठवा तुरंत, सामान लेके पठवा। है ना, वो कहत है, इतना मोटा भय हो, का करबू, इतना खाऊ तो कहाँ जनाए? बताओ, हम भूखी ही पूरा दिन नीरजल, हम खाबो न करब तो का करब? और सबके घरे कैसे मनसेधुए होइए, लावत न होइए सामान, लेकिन हम तो इतना पाए, लेकिन कुछ कुछ घरे ऐसे होए, मनसेधुए न लावत होइए बेचारी, ऐसे उपवासे करत होइए। यस, बताओ, सावन सोमवार भोलेनाथो ना सुनत हैं, कितना खाए तबो ना मिलत बा हमें। जौन हमरे बदियम होश ना रहत, बताओ कि सामान लिस्टिया बनत, फिर बदियम बताए कि एकर बताए रही, इहो ना लगता, तू जानते ना, आधा हाफ माइंड है। जानते हो बहिनी, 1 किलो दूध में चाय पत्ती डाल दे है, 1 किलो दूध में चाय पत्ती पड़ गए, चाय बने डाले, वो पी डाले, और मूंगफली आधा किलो, 1 किलो रही, तो ओका भूजे, तो कुल उहो उल्ट परी कराए भूज के, उहो खाए डारे। चिप्स तले चले डब्बा उनके तेले में, उहो भूज डारे पूरा डब्बा के, खाए डारे उहो। अब का कि जितना खाए ही, फिर उतने भूख लाग, अबहीं तक आई ना है। बताओ का करी? अब आप सब कमेंट करके हमें बताइए, हमरे भूख के समाधान करी हैं आप सब। लेकिन हमरे भूख लाग बा, अगर ना आइए तो आप सब कमेंटों में पहुँचवा देते हैं, ठीक बा? आगे वीडियो मिली थे, तब तक के लिए जय सिया राम।